ये करीना है? हाँ। कराटेबाज? Black belt. Karate champion. बहुत सुंदरी है यार। तब साले। हाँ। करीना के इंसल्ट। ओए। ओ करीना। क्या समझता है अपने आप को तू, हाँ? कराटेबाज हो? तुम्हें क्या लगता है देखने अबे हमका तू जानतू नहीं। अच्छा, तो मैं तुम्हें नहीं जानती हूँ ना? मैं तुम्हें नहीं जानती हूँ। हाँ साले, हाँ? माफ। मैं तुम्हें नहीं जानती हूँ। ए साले। हाँ। का बे? साइड में, साइड में। ए चरसी। का बे? दिखता नहीं क्या बे? गाड़ी ठोक दिया। अबे सारे, तैं गाड़ी के चलात बाटे बे? गाड़ी तो मैं सही चला। सारे तीन थपड़ा किस कभी तो का। ए, कहाँ रहते? तू हमका अबे नहीं जानत्या। कहाँ रहते बता? रहता हूँ अपने घर में, और क्या? अबे सारे, ये अक्खी एरिया सारा आपन की है, समझे? हाँ। कहाँ से आया? ये एरिया मेरी है। ए चिरकुट, कहाँ से आया? अभी जानता नहीं मेरे को? तू है कौन आखिर में? पुष्पा भाई, हाँ। पुष्पा भाई का भाई, पिस्ता भाई, जानता नहीं क्या तू? अबे पुष्पा भाई, साले हमरे घर के नौकरानी है ना, ओकर नाम पुष्पा है, समझा? ए, नौकरानी नहीं। हाँ। पुष्पा भाई डॉन, पूरा भारत का डॉन है। अबे हट। पुष्पा भाई डॉन। अरे हम कोनो डॉन से कम ही? अच्छा, तू भी हमार नाम है डब्बू डॉन। डब्बू डॉन? ऐसा लगता है डब्बा डॉन हो रहा है। बोल, कुछ भी बोल ले। हाँ बोल, गाड़ी को लड़ाया बे? गाड़ी तुमने लड़ाया। हम लड़ाए? हाँ। अभी तेरी गाड़ी सीज करवा दूंगा, ठीक है? अच्छा? हाँ। इतना बड़ा डॉन है? तब फिर? डब्बू डॉन तक नहीं पता है? कहाँ से आया है तू यार? अबे, ये पूरी एरिया देख रहा है? ये पूरी घुसना एरिया। हाँ। आखिर ये आपन की है। अच्छा? यहाँ पर डब्बू डॉन ना फेमस है। फेमस है? हाँ। मैं भी फेमस हूँ। चिरकुट। पुष्पा, पुष्पा का भाई। पिस्ता डॉन। ए, पिस्ता डॉन। अरे जा रे, तोका पीस पीस के इतना मारब ना। ए। तहार जो शकल दिखाती है ना, पहचान न पाऊंगा, समझा? अच्छा, छोड़, छोड़। डब्बू डॉन, समझा क्या? क्या? माचिस? हाँ। ए, चरसी। कहाँ तक हम चरसी लागी था? माचिस नहीं लिया? हट। अरे, डांट क्यों रहा है बे? अबे, माचिस बीड़ी पीता हूँ क्या मैं? बीड़ी पीता हूँ, सिगरेट पीता हूँ, माचिस। अबे सारे, अगर हमरा माचिस होत ना, तोका सारे चरसी को देबे नहीं करे। ए, चरसी नहीं बोलने का, तू मेरे को जानता नहीं, मेरे पास कितने आदमी हैं। अबे कितने आदमी हैं बे? बुलाऊं क्या? बोला। बुलाऊं? बोला। रुक जा, तेरे को बताता हूँ। बोला, बोला, बोला। हेलो काजू, हाँ लेके आ जा। हाँ, हाँ, लेके आ जा। एक मिला है, डब्बू डॉन बता रहा है। साले। इधर आ रहा है। इधर। ए! साला, अपनी पहचान कहाँ तक है पता है? हेलो, हाँ करीना, कहाँ बाटू तू? अरे, मैं तो दर्शन करने आई थी विश्वनाथ धाम में। अरे करीना, आ जा थोड़ा, ये एक सारा चरसी मिला है। क्या हुआ डब्बू? ये अपने आप का बहुत बड़ा सियाना लगा होता है। अरे, वो साला एक दो पैग चढ़ा लिया होगा, तुम भी डब्बू क्या? अब आएगा दो तीन पंच दे दिया। क्या हुआ, वो ज्यादा सीरियस हो रहा है क्या वो? हाँ साला, कुछ ज्यादा ना सुना बकाता है। दो तीन पंच दे आएगा बराबर का, ठीक है? ठीक है, मैं आ रही हूँ, 5 मिनट रुकिए आप। हाँ। अबे करीना? हाँ। ये तो करिश्मा कपूर है क्या? करीना कपूर है क्या? करिश्मा कपूर की बहन? साले, करीना कपूर से ना बढ़ के है। अच्छा? Karate champion. Karate? अब आए सारे ना, तो अगर दे पंच मारे ना, हाँ। दांत बाहर सब बाहर चला जाए। आवा जाए। आने दो। देखता हूँ। आ रहा है मेरा आदमी। बोला। आ रहा है। अबे क्या डब्बू डॉन केहू डरत थोड़ो। आने दो। बात। कौन है भाई? मरियल जो अपने आप को डॉन बता रहा है। आ गया काजू, ये रहा। क्या रे, तू है डॉन? हाँ बे, हमार नाव है डब्बू डॉन। अच्छा। एक बात बताओ। हाँ। अब तोर नाम का है बे? हमार नाव? हाँ। काजू है, काजू। काजू? हाँ। काजू। तब का? हमार नाम है डब्बू डॉन। कितना काजू, पिस्ता, बादाम खा डाइत ना, हाँ। कबो हम गिनती नहीं करे, समझत हा ना? अच्छा। और काजू, बादाम, पिस्ता खाए के ना, हाँ। ये देख, हाँ। बॉडी, अरे। स्टील बॉडी या। चुप! साला। हाँ? साला। डब्बू डॉन। का बे चरसी? का बे? हैं? साला। काजू बादाम। धुलाई होइ गया ना काजू का? का नाम है हमके? बुलाया है तू? करीना। करीना? हाँ। आवाज तो बताई थे आज हम। पैरवा का ऐसे ऐसे करत बाटे बे? ई का हुआ ई? ई का हुआ बे? पिस्ता डॉन। पिस्ता डॉन। आने दो। ओ देख करीना आई। देख साले। तो बड़ी खूबसूरत ही है यार। हाँ। जा। ओ, अच्छा। तो डब्बू जी, इनका क्या नाम था? इनका नाम है, क्या नाम है? पिस्ता डॉन। पिस्ता डॉन। पिस्ता और डॉन। पुष्पा का भाई हूँ मैं। डॉन। और मुर्चा। अच्छा। पिस्ता डॉन। तो तुमने पैक वैक चढ़ा लिए क्या? ये करीना है? हाँ। कराटेबाज। Black belt. Karate champion. बहुत सुंदर है यार। तब साले। करीना के इंसल्ट। ओए। ओ करीना। क्या समझता है अपने आप को तू, हाँ? कराटेबाज हो? तुम्हें क्या लगता है देखने अबे हमका तू जानतू नहीं। अच्छा, तो मैं तुम्हें नहीं जानती हूँ ना? मैं तुम्हें नहीं जानती हूँ। हाँ साले, हाँ? मार तू। मैं तुम्हें नहीं जानती हूँ। और करी। क्यों साले? ए, जानतू और कर, मार साले। पिस्ता डॉन हूँ मैं। मैं तुम्हें नहीं जानती हूँ, नहीं जानती हूँ, हाँ? तू मेरे डब्बू से पंगा ले रहा था, हाँ? बता दूंगा अपने भाई पुष्पा डॉन से। बस साले। बस। भाग साले इधर से। अबे। भाग। ओए, ओए। जा रहा हूँ। क्या कर लेगा? अपने भाई से बताऊंगा। क्या कर लेगा? पुष्पा डॉन से बताऊंगा। क्या कर लेगा? क्या कर लेगा? ओए, अबे, हाँ। निकल साले इधर से, निकल। ठीक है। वो तेरी हाल कर देंगे सारे ना, दोबारा दिखाई नहीं देगा तू। ठीक है। निकल। जा रहा हूँ। बताऊंगा अपने भाई पुष्पा डॉन से। हाँ, भाई क्या पुष्पा से बताऊंगा। साले क्या कर लेगा? ओए, निकल ले। देखो साला, इतना पैक मार लिया है साला कि सीधे से गाड़ी भी नहीं चल रही है। ऐसे ऐसे आ जाते हैं। तुम भी डब्बू किसके पीछे लग जाते हो यार? चलो। एक नंबर का चरसी साला है। देखो उसका तेवर देखो, क्या बताएं। चलो चलते हैं। हेलो दोस्तों, आप सब कैसे हो? बढ़िया हो? आज का वीडियो हमारा दोस्तों घुइसरनाथ धाम पे शूट हुआ है। तो आपको ये लोकेशन दिखाई दे रहा होगा अच्छे से। और मेरे दोस्तों, मैं आपसे ये भी कहना चाहूँगी कि मेरा वीडियो आप सब देखिए। और हाँ, मेरे चैनल का नाम है कार्तिक बाबू कॉमेडी एक्सप्रेस 2017। तो आप सब मेरा वीडियो देखिए और लाइक करिए, कमेंट करिए, शेयर करिए, सब्सक्राइब करिए, ठीक है मेरे दोस्तों? मैं यही चाहूँगी आप सबसे कहना कि मेरा चैनल जितने लोग देखते हैं, अब भगवान से मैं यही दुआ करूँगी, भोले शंकर नाथ बाबा से, कि जितनी मुश्किलें हैं आप सबके ऊपर वो टल जाएं और जितनी मुश्किलें आने वाली हैं वो ना आए। आप सब हमेशा हमेशा खुश रहें। मैं यही आप सबसे विनती करती हूँ और अपने भोलेनाथ बाबा से भी विनती करती हूँ कि आप सब हमेशा खुश रहें और आप ही सबके मैं सपोर्ट से आगे बढ़ पाऊँगी। प्लीज़ मेरे दोस्तों, और भगवान तो मेरे साथ हैं ही हैं, लेकिन आप सबको भी मेरे साथ रहना होगा, ठीक है? और मेरे दोस्तों, मैं आप सबसे ये भी कहना चाहूँगी कि कमेंट में ये ज़रूर बताना कि हम सबकी एक्टिंग कैसे रहती है और हम सबका वीडियो कैसे बनता है, प्लीज़ मेरे दोस्तों। और मैं आप सबसे हाथ जोड़ के निवेदन कर रही हूँ कि मेरे को सपोर्ट करिए, ताकि हम आगे आप सबके सपोर्ट से बढ़ सकें, ठीक है? प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय। और मेरे दोस्तों, मिलते हैं हम सब अगले वीडियो के साथ, तब तक के लिए बाय, नमस्कार।